अरे, अरे, कहा तो, अरे यार, थामा यार, पकड़ ले यार। ए भैया, यही ठाईं लगावा, ई बाजा, ई। कहाँ यार, बाजा तू लगवावत हा? हैं? मतलब केका मार देबे, केका मार देबे? केका मार? हम एहमू अही, एहमू। का, ये जाले तू, अब तोन का सिखाउबे, हम का सिखाउबे, तू अब। हेलो बाबा। हाँ। का हाल है? जय राम। चाय पिए, जय राम। चाय पिए? चाय वही ये ना पी, तब जाता है दुकान ही से चला जाई, तो चिप पान, पानी भी कहीं ली तो बस वही है। हाँ यार, उठे सोई के जौन टाइम। मंजन वंजन कई ला? हाँ, हाँ, दतुइन हम 4 बजे कई। हाँ। पर मेहमान कारण गए उठे, दतुइन मंजन अपन कई के बैठा, नींद ना आया। रोज करत है? हाँ। 4 बजे के बाद जौन अटे नींद हमरे अब्बो ना करे। हम तो ये हफ्ता में एक आध दिन मंजन वंजन कर ले, दतुइन वतुइन। हाँ भाई, तो आइया जब हमहू भाई देखा, जवान रहे तो हमहू नाई का सोचत रहे। नहीं, जवान ना, खा ली तो दतुइन करत रहे। दतवा घिस जात ना रोज रोज करे से। हाँ, वो तो आइए। कुछ का तो चाहिए नहीं पे यहाँ। हाँ, पे तो पानी दाना न करबे यहाँ। का करे बैठे यहाँ पे? आवा चली तोका बाजार घुमा लाई, चाय पानी हुआँ करा दे, हमहू कइ ले। हाँ, वो चाहत रहे रखिए, तू बजरिया कहे चलबे का? हाँ यार, चल कहीं तुरंत आवा चली। चला चाय पानी कहे, काहे समय में करबा न करा भाई, मेहमान आ जिए तो। हाँ, वो चल। आए, चला। यही अगवा दुकान ये पर रुका बाबू। हाँ, चला। हाँ। सथवा चलबे ना, सथवा चलबे, सथवा लियाएगा ऊपर। ठीक, ठीक। अरे राम हो। जानता, सवेरे जब तक हम बाजार पहुँच ना जाई, हमार मन ना ना। हाँ, ये गठिया पकड़ा तो सवेरे जाने। अरे, चिंता जिन करे, तोका हम एकदम रवा कर देबे। हाँ, चलाओ, चल। एक चीज है, आज ढेर दिन बाद गाँव में गए, आदमी बोले चाले अच्छा लाग। यह भैया हर एक दिन यानी क्या आया तही नाहित। ऐसे परा रहित खटिया सरत होई तबे ताई। का हो फुफ्फा? देखे आराम लाग। अरे यार। पाथर भा है भैया ई। लागत ना है? लाग मतलब आप पाथरे में लगड़ुआ लागे देखो तो। तहीं देख के करा। कहाँ गए बाबा हमरे? बाबा? हाँ। भैया, हमका तो ना पता कहाँ गए। हमहू तो अब उते ही ना दिखाने हमका कहाँ गए, कहाँ नहीं। अरे यार, गा होइए का तो खात हो तुम? गा हो, ना ही घर में से तो आओ तो। अच्छा। इतना सुबह कहाँ खाइए? अच्छा, हाँ, लेकिन हियाँ खाते न पीते ना, कुछ खा गए होइए। हाँ, कुछ खा गए होइए। उनसे देर लागत यार, कतो चला जाते, बवाल कर लेंगे ना, तो कहाँ हियाँ, हाँ, बैठा। आओ, भैया बैठा। बाबा हमरे दिखाने में का हूँ? कौन से आवत? आवत तो हम गौने से। गौने में तो जात है, दुकानिया जौन है, खाया नाश्ता, कुछ समोसा। पता नहीं भाई, हम तो ना रहे। अभी ना बताएं, चला गए ने। अब का होई, कैसे बताएं? का हुआ, का हुआ? कौनो दिक्कत अरे नहीं, बवाली आदमी यहाँ झंझटी, यहाँ झंझट कर लेंगे कि उस तो कहाँ हियाँ लड़ा लाठी चले। अरे नहीं, गाँव वो तो मना यहाँ जानता ना, ऐसा है भैया। अरिया बगलिया लमसम सब जानत हैं कि उन्हें ससुर हैं, ऐसी जो उल्टे हुए। बूढ़ पुरनिया है, उनसे क्यों झगड़ा न होए, हम बतावत हैं, उनसे क्यों लपटिया वो न करी है, आदमी जानता है, अपने की हम जानते हैं। उनके साथ हम उनका ना देखे सुबह। होइहैं, गरम होइहैं, एक कदम बैठा होइहैं, ना लेटा होइहैं, और का करत होइहैं? लाग गया यार, फिर आला। का भा? अरे, यही में लड़ गए, नहीं, पाथा पाए। अरे, वो हम जिन कर रही, जान ले, अभी पोड़ है पे मारा डंडा ना। डंडा टूट तब वो, गया। हाँ, यह असर ना, अंदर ना जाता है। यही के मारा तू करा रहा था, ताकि ऊपर जोर शोर परे, कुछ न करे। चला, भले हो जावे आराम से। बात ही भैया। एक दिन काल जैसे गए हैं, तो देखी, तुम्हारे एकदम परेशान होइगी, कहत यहाँ खोल के तुरंत हमरे के मार। आई का हुआ, कौन? कहत यहाँ हमरो निकाई है। अरे हम कहे, "एमन पैसा लागा है।" ओमा होए ऑपरेशन, हमको का देखे यही, और तोहा उहे सरवे बतावत रहा, कहत रहा कि ओमा घुसुर गया है, सर गया, और बिना, अब ऐसे अब एक ना होई गया, इनका हमका लागत काटे के न पड़ जाए, गोड़वा किराए न जाए। उहे हो भाई, ठीक है। उहे होए लास्ट में। जिस करनी उस भोगन, हम तो इतना जानी थे, जौन करे आए, इन्हीं पवादत हम भोगत ही, हैं? तू हुमा शामिल रहा, अपना साफ जिन निकरा जौन करे यहाँ हाँ, तो भाई कहत तो ही जौन कहत नहीं करत गए हैं। इनके सब एक मत भरिष्ठ रही ही। पैसा, और जौन है पियाओ के जिने, हमारे सार। तो का करी? सोवत रहन, बतावा। हैं? हमरे ई समझ में ना आवत। इनका आप किथा दिया बोलावत है? अबे कुछ हो का अबे? अरे हम ना बोलाई तो हम कइयो महीने इनका मना करे, हमका देखा जिन पर तू। हमका लागत है तो का बताई, खा गो जतन ना इनका, ऐसा हमका लागत है। का रहे यार, जेके मेहरारू लड़के चला गए, जे घर दुआर तक बेच डाइस, तो हाँ, खेत बारी। लग गए 3 लाख खाए। हाँ, वो बताओ, 3 लाख हमरो लग गए। मनई होते तो हम सुधर जाते। जुआ ना खेले होते तो चला 3 लाख तनिक ना तनिक ना होते, ये 30,000 मिल जाए, 3 लाख कितना काम हो जाए। देखा, ये 60-65 हजार रुपये लगाओ, हम कहाँ कहाँ से कर्जा काढ़े, उहे बताओ। समझा? आज इठा परा है, इन्हीं का तो काम धंधा कुछ न करे, उतार तू ना करे बिना कराए, अपने दीदी बिना। अरे यार, का कहत रहन देहे ही। हम पूछत रहे, कहें 5000 देहे, पूछे तो 500 रुपया कि 400 रुपया निकली ही, कहीं यही देहे हैं। 500 कहन तो हूँ 5000। अब हम तो कहत है कि अब भियाने तू हो वहाँ करे कोई। अब करे के पड़बे, करे के पड़बे। आओ माई बैठा, और सर रुपया। देखे, आराम से। अब उनका मीजे है। हाँ। दूध उध पिया दीन ऊपर। देखा। ज्यादा लोड हो पर ना जाए यार। सरक के बैठ जा और हम। तो हाँ, बस, बस। अब भले, हाँ। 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 खेलत होई। हाँ, खेल। हाँ, चला भले। भाई यार, देख लिया। बुढ़ऊ आए रहन हैं, हाँ। मतलब आए हैं ना, हाँ, बाबा। हाँ। वो कहा तहा कि नौटंकी भी रहा तो हम ना करवाए देहे यही। हाँ। लेकिन जौन निकासन पे बाजा वाले यहाँ, वो कहा तहा हम पैसा एको न लेब, चलब तोहरे दुआरे हम खाली 1 घंटा नाच के हम चलाउब, हमार शौक यह है। तो हम कहे, "जा, दे, कौनो बात ही ना।" कौनो बात ना, नहीं आओ। भैया, वो हमका देखा। एक आता। या। अरे, कहाँ चलू? आ जाबे कहाँ कर। आई गई? तोहरे शरण में। अभी आवे माई। अबे तक कहाँ रहू, आसमान में ना? नहीं भैया, हमका 2 दिन बड़कऊ खाए हो जाए। तो हम का करी, 4 दिन से खाए हो जाए। बड़कऊ का करे, बड़कऊ से आए यहाँ बतावे, 2 दिन खाए हो गया है। तब तो उनका मुँह देखे पाप रहा। बड़कऊ हमार गोड़वा ज्यादा पिराए लाग, जब से इनके प्लास्टरवा चढ़वा गया, पता नहीं देख, देख के। तो हम का करी? हम के यही तो हा जौन हमसे कहा जाए बाकी। खूब पूरे देह में खून कम, इरखा दोख ज्यादा भरा है। नहीं भैया, एका जिन कहा, ये बात नहीं ना, पिराता है, हमको लागत है। ये ऐसे अगर करत ना होती ना, भुगती नहीं। इनका दर्द बढ़ा चला जाए, जैसा तनिका देखी है। तू हूँ ऐसे कहा था। कहा ना। बताई, हियाँ चोचला जिन, जा, जेका दिहू है, उन्हीं के गोड़े जा गिरा, उहीं जा खा, उहीं गोड़ निक करवावा। अरे माई गोसा जिन, सब कहिए उनका छोटकई पतोहिया लंगड़ी है तो का? तो बड़कई पतोहिया के हमरी का गत की हुए? आज बड़कुआ बेटौना पतोहिया न सपूत होतन तो हमका खदेड़ दे रहू जंगले में। ए, ए, करे? हैं? ई गोड़वा तोहार टूट गई, रंगना उंगना लगाए हैं, तो पहले ही बता। अरे दुरदुरिया में जानता है, गिन ले रही हमका दुरदुरिया में, जबरदस्ती गिन ले रही। आए। अब सब दिन जाए चबाई थे, का करी, नकार दी, पूजा पाठ के बाद नकारा नहीं जाए, हाँ, जानता सही है। हम लाठी अच्छा, ही बतावा। तीन उन दिन नहाए इनका होइया, है न जान दो, आज जान। अच्छा, ही बतावा। नहाए के गए रहे दुरदुरिया। अच्छा, वो तो गए, वही दिन से ना नहाए हैं। हाँ, तो का करी, जब गोड़े हाथ के कपड़े धोवैया ना, अच्छा, ही बतावा। दूर दूर के जवाब जरूरी है, कहा तो यो लंगड़िया, ई तो अच्छा लागत रहन। अरे देवी माई, अवसान माई माँ सही कह देंगे गोड़वा। तब का है, हियाँ जाओ, अवसान माई सही कह देंगे। हाँ, तो नहीं सही हियाँ का करिए? ऐसे जिन कहा माई, अवसान माई बहुत शक्ति है। अरे, वो उनके शक्ति केहू संदेह ना है ना, हाँ। लेकिन तोहरे भक्ति पे संदेह बा। हाँ। तू कुछ भी बोल सका, तू कुछ भी बदल सका, तू भैया ऐसी मतलब ना है ना। कुछ ना है बड़काऊ, अब हम जाब ना, ये जान ले, अब ये हम ही रहबे, ही अब बड़काऊ ना कहबू जो नटेगी, अब उल्टा से ना बोलबू। कुछ ना है। अब बड़काऊ हमारे लाई चला दवाइया करावा, हाँ। कहा तो सबेर वाली आई चलम। ये तो गजब पीछे पर थी यार। अन्ना सही, अपने आप बने रात में सोए ना है, जैसे जैसे बाजे मंगता है आवत ही, हे दया, हे दया, हे दया, उहे हाले के है यहाँ। चला बड़काऊ। कहाँ चला? मार बड़काऊ या तोरे गोड़े गिरते। अरे यार। ये जान ले जब तक का चल गया ना। अरे यार। चला, अब हम कुछ नहीं जाने। अरे यार, हटावा इनका यार, ले जा यार, मनोज के जा। अरे, ई सब का बात है? ई सब कुछ नहीं बड़काऊ, चलता है, कौनो गलत ना कर दिया भाई। चलता है ना बड़काऊ, अब वो का करी, कलश तू तोसी ज्यादा के परिचित हो। वह चीज तो बताओ। हाँ, तो जाना। हाँ? हम आपन मुड़वा फोड़ जाओ। अरे! का कारी नहीं आया। रहाई दे कहा, रहाई दे कहा। पकड़ा यार, पकड़ा यार। रहाई दे। अरे रहाई दे कहा तही। ना यार, हम कच्ची माटी है। हाँ, कच्ची माटी है, गोल्ला निकल गया है भाई। एक जगह फूटा, एक जगह फूट जाए, हमका संतोष है। रहाई दे, रहाई दे। नहीं, हम फोड़ दो बाजी, मुँह रहाई दे यार। अरे यार, हम ना लागत है, माटी देखा हल्का नरम है, छू दे। हम एक मारब। अरे रहाई दे, अरे। अरे, अरे, कहा था, अरे यार, थामा यार, पकड़ यार। अरे पकड़ा है। गजब, गजब, हे भगवान। नहीं, हम फोड़ डाउब ई मुड़े का। अच्छा, ही रहाई दे ना। ढेर के और आगे। नहीं, हम फोड़ डाउब, छोड़ा, हमारे की तो ले चला, ऑपरेशन करावा गोड़े का, हमारे गोड़ पिराता है, पूरी रात सोए नहीं। वाह, देखा। चला। आए तो मनोज कह दे तुम इंजेक्शन। नहीं, हमका ये तो हियाँ हाँ बढ़िया आप देखत है, हाँ सही करवा लेन। अब हम आई लंगड़ी बन के घूमी। अरे यार, हम का बताई? कहा था, अबहीं ले जा, सही करवा दे, तो फिर नागिन होइ जाए। हाँ। अच्छा, एक मिनट, का विश्वास है? तोका सही करवा दे, फिर जौना काटे दौड़े लागत हो। नहीं, अब ना काटब, का पगला नहीं, का काटब? वो दिमाग ना हमार सही रहा ना, हम वैसे कह दी। झर के मोती। माई बिगड़ा जी, तू तो वो बीच बीच में टोकत रहा, तू बिना मतलब भाई। ए यार, माई के थोड़ के गटकी हो, माई के धनो ले, धर्म ले, बेटौनो को गंवाओ। जाए दे माई, सब आँखी तो आइए, अब जिन बरबरा होइए, जाए दे। बड़काऊ, तोसी हाथ जोड़ता है, तोरे हम गोड़े गिरत है, हमार बात मान लिया। हमरे भाई कसम जौन शराबी है, हमरे माई बाप के कसम कहत है, भले मर गया, हम कसम खा लेबै। अब का करी, हमरे जियरा से बढ़ के थोड़ो है। महतारी बाप के जीव ना। अरे मर गया है भैया, तो खात है कसम। का करी, हम तो बहुत धर्म संकट में पड़ गया ही। कुछ नहीं, हमरे भूखा बहुत लाग गया। पैसवा रखे वहाँ, रखे आप पैसवा? नहीं, तब बड़का लगे आए, तब जेठ बड़ा एक काम कर, एक काम कर पहले। अच्छा, ये बताओ, खेतों का कागज रखे है कि नहीं? ये बताओ हमका पहले। जौन बचा हो, सब दे भैया के बताई पहले। हाँ, बड़काऊ, तू ले ले खेतवा, तो सब ले ले, कागजवा हम रखे रहा, कागजवा कहाँ जात? जा फुफ्फा हमरे खेते बिना भुखान हा। नहीं, कागजवा हम रखे है, खेतवा सब ले ले बड़काऊ, हमका न चाहिए। हमका केहू खेत बारी न चाहिए, हमका एक बीता न चाहिए तो हा, तू का चक्कर में आ? समझू? आज उनके लालच होत, तो हमार खेत बेच लिहू, हमार गहना बेच लिहू, और हमका जैसे तू बहिया दू है, वैसे वो बहिया देतन। का माई है बतिया 13 बार दोहरावत। जवन गतिया के है, आउ 100 दाएं दोहराओ। 100 दाएं गर्ज हो, सुने के पड़े तो सुने के पड़े, तोरन पवादा ई सब भा, ठीक है? समझ जाओ, मारू ना पूरे। तो सुना, ना तो आज ई दिन देखे के पड़ता, ना तो गोड़ टूटे, ना हमार हाथ टूटा। शेर की ना हम तड़पत रहे, हमका बिल्ली बनाई दिहू है। हाँ। अरे छुआ जिन माई, बड़का खटी हुआ बैठी आ, कानी का छुई लेत या, और पाप चढ़ाबू एक आध गोड़ में लागत है, जौन है वो टूट जे, छुआ छीट कर दी तो। अरे जा, जा, बाद में हम सोचब जैसे होत बताओ। जा, जा, जा। अब बता देबे तब जाब, नहीं जाब, नहीं बैठी रह, अब का करब, घर जाए। काहे है ना, नंगा से गंगा हारी, इनका बताइ दे कब लइ जाबे, ना रे जीव खाइ दी है, ए प्रताप, यह भुखान, जा रसोइया में है, हम तो देब ना, एक दे जा खाइ ले, जन जाए के रात में ठौर खो जाए तो ये अपन करे, जा दे दे। जब ऑपरेशन में करेंगे तब खाब, नहीं मर जाब न खाएंगे। हाँ, देख बताए ना। अरे हम कहा था कहे टाइम लग रहे, ई जौने खानदान के है ना, हम एका अच्छी तरह जानी थे। हाँ, एके भाई वो वैसे है, सार बहुत रद्दी है। का निका भाई वाले है, बिना मतलब का। अबे माया बा। यहाँ 3 लाख। कहाँ जगाड़े के माया बा, यहाँ करी तन जाओ, ओके कहीं तो ऊपर जिन करा कराया अब। 3 लखवा मंगवा लेते कहा नहीं। अरे हम कहे मान ला फिर छटका पटका। आ का भूत परे धरे आ भैया, हमरे मूड़ में देखता लाग गवा, मुड़वो पिराए, का करी हम। चला बड़काऊ, कब चलबे बतावा। बता। अरे भाई, का बड़काऊ, बड़काऊ, का करे बड़काऊ, दिमाग खराब के या, समझ जाऊ नहीं? का हम आई? बड़काऊ चला, बड़काऊ चला। बड़काऊ रुपया के झोला बांधे है, बटैया चला, कर्जा काढ़ा 50-60 हमरे। कैसे, कैसे, कैसे हम नहु करावा। सब पैसा। ना माना तो ले हम करवा। अरे! हैं? अरे भगवान, हम कहत हई, हटावा यार इनका यार, कहीं पे जाए हियां से। अब हम छुआ छीट न डरावे फिर, जानता कि नहीं? बहुत दिन डराए लंग। अरे, ई परेतिन या छुइन ले। अच्छा, तू जा, जा, भाई, जा, तो जा, हम बतलात है, जा। समझा कि जुगाड़ बनाई ली, बता ली, तो बताओ, जा तू हियां से। अच्छा, सवेरे चलबे जुगाड़ बने समझा। अरे, जा हियां से। जा। जा। जा, तो बड़का सवेरे तैयार रहबे। हाँ, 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 जा, जा तू। कर्म कमाही आई भोगत या। अगर ऑपरेशन जान लन्ना भा हमरे गोड़े ते एक्का चप्पल फिर पहिरे को एक वधाई। हाँ। सही तो है बच्चे, एक्का चप्पल खरीदे थे। इतनी नंगी। कौन घर घर कैसे में क्या हाल यह करे, कुछ बात शर्म लिहाज? सब इनका काहे ना चूतिया बना दे, इसे दिक्कत रही। एकरे कितना छंद है बतावा। राम, राम। बोला जी, सब छंद जे सत खेला है, सो सत खेले है। जाने, बिना मन से सो खराब है, मेहरारू खराब ना होती। अरे ठीक है माई, हाँ, ठीक ना, ये सब कहे बा। जैसे जैसे चलाए से माई केस करा, भैया केस करा, भौजी कोस करा, वैसे वैसे केस। अब चिचै परा बा। एका लूला यही ऊपर रहाई देते। जा दे माई, चुप रहा। लखा जी ने मारे मुँह पाछा घूम जाए। जाने? रहा माई, जाए दे, शांति रहा, अच्छा, बोला जिन। बस। ए भैया। हाँ भैया। तैं खाना ज्यादा दे देते हैं। देखा। अरे? देखा? देखा तो आप ऊपर। अब छपटी पे माया छूट जाए ने। अरे। हमका लागत है सब ऊपर है, ऊपर मिला है, अपन काम करे बिना बस। काम भा ना है, फिर इनका सबका रंग बदलत शुरू। अरे नहीं यार। रंग बदलत का करिए हम यार, जाए। नहीं। लाख 50 हजार और चली जाए बस। गलत सोचत है तू। अरे। जौन होए कर्म भगवान देखत है। ठीक है, देखत है। यही दे, लेकिन तो ठीक है, यहाँ अखिए के सामने देखत रहे, पटक जाओ तो मुड़ी का बताई। देख ले। दे दे भैया। दे। जा दे दे। दे दे, जे जौन करे खुद भोगे। खुदे भोगिए भैया जान, जौन जे करता है, वो खुदे भोगे। जा माई, तू जा। हाँ, तू जा। तनिक जा माई। तू जा। हाँ, तो आड़ बाड़ करे। लेकिन हमें सार आए हैं और निकलते ना घर बहरन। ऐसा लागत अब या शादी भा लिया, यहाँ निकलता ना, नए गाँव, नए गाँव दुल्हन होई है। सारी बातें न करा करा यार, वो बहुत बेकार इंसान है। समझा? बाजार में जान ला, जौन मिले सब ताजा मिले। हाँ, वो तो है। रखा भैया। आ गया सवेरे सवेरे चौक के। ए बाबा। हाँ, की आओ? बैठे एमू। हाँ? एमू बैठे। हाँ। जाइए। कसो बाबा? हाँ, ठीक है। कहाँ चला गया है? अरे, कह दिया नहीं आ गए। अरे यार, ऊपर बैठा था, हाँ, खटिया बैठ गया। ऊपर बैठ गया। कहो, प्या है दारू? के गात दारू? तू पी ले, हाँ? नहीं, नहीं, दारू ना पिए। बाबा, एक चीज जान ले। हम तो चाय पिए बाजार जाब ना। हाँ। वो गिनती वो दारू पिए करे। हाँ, ये तो आ देखा, कोनो बात नहीं ना। ओकर बाद कहो ए, कहाँ का रहा यार, तू इनका हटावा हियाँ से अब। तू पहले बताओ, जाबे कि नहीं जाबे अपने घरे? मारा इन्हें चौंका दे है तू दारू। ठीक है। बाबा का। हमका का जरूरत है उनके पियावे के? वो बताओ, तैं खुदे पुरान पियवैया है। तो? ए, शेर आवता का? शेर नहीं, लोखड़ी आवत क्या है? एक चीज है। साहब इधर पियत हैं। अरे यार, हमारा दिमाग खराब हो गया, ना पहले। बोला। इज्जत से तू चला जा अपने घरे, हमारा पैसा के इंतजाम करा, हियाँ जौन आगे दूसरे धन खाता है तू। ले जा। हाँ। एक बात कही पूरा जिन ए भैया, या इटाई लगावा, ई बाजा, या इटाई लगावा। कहाँ यार बाजा तू लगवावा, कहाँ? हाँ, इटाई लगावा। हाँ? कहाँ लगावा? या ई लगावा। अरे अब यार तू बैठ के यार बताई था। के बजावत है? हैं? बैठ जा। हाँ। ये एक बात बताओ। कहाँ भैया? ए, जीजा? खानवा दे। हाँ, जा, जा, खाएंगे का, कहत यहाँ जानता है? हाँ। कहत यहाँ उनका भेज दे, साथे बैठ के खा ले हमरे। हाँ? जा खा ले, जा, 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 देखा वैसे काव, काव कहा थी, वैसे बतलाऊ ले, हाँ। हमरे बात के जवाब दे ले, जा। सुने पहले। अरे यार, तू चुप रहा। या इनहु देखा, निहुर गया। ओ, ज्यादा हुई ये दारू पिए यहाँ। बाबा, हे। भैया, ये यारी लगवा दे, कह दे, ये यारी बजा। वाह, वाह, लगा दे, मुँह लखा। हाँ। वाह, वाह, ही करे यहाँ। चाय पिए गए रहे, चाय पी के आवत है। चाय पिए तो इस तरह ना मुँह होई जात। ठंडी चाय पिए यहाँ बाबा, कोनो मजाक बात थोड़ी है। बाबा, इनके चक्कर में कहाँ से तू पड़ गया? बहुत सही मनैया, ये जान। ए साले। ए, तू अपना हमरे बाबा का कर लिया, ये बताओ, बहुत होई गयो आप। हमारा हाथ जोड़ दे बस। दिमाग खराब कर ले हैं, अबे तक उनके हाथ गोड़ लाइक करे ना, अब इनके पीछे पड़ा हाँ। हम का दी बोले जन कर मार दे तो का भाई। का यार बाबा, तू बिना मतलब केका मार देबे, केका मार देबे? तो का मार देबे? तो हम एहमू अही, एहमू। का? ये जान ले तू, अब तू का सिखाउबे? हम का सिखाउबे? तू अब, हम का अरे यार। अरे यार बाबा, हम का, हम सिखावत दे देगा। हाँ। तू कुल मिला के हियाँ से जा, अब इनका भेजबे का नहीं दिमाग। हमरे हियाँ आवत है। बाबा जाइए। हाँ, वो चली। चल, तू कहाँ चली? तू कहाँ जात हा? जा चली। जाए दा, जाए दा, उतरे त पता चले, जा। अब जा। का तो कुकुर चार ठिकाना में बाटन, छोड़ देंगे ना, काट डाए। एक चीज जान ले बाबा। हाँ। हे। जीवन कहना चाहिए मैं। तै जाओ ही अपनी दीदी के लगे जा। दिमाग खराब कर ले हैं यहाँ। बुढ़ापा आदमी है इनका। कहाँ तू जात है यार? बाबा। यार, तू जा यार ये से। तू जा भाई, दिमाग ना खराब, दिखा जिन पर्या। बैठा। कहाँ इनके चक्कर में पड़ा है? बेचवा देंगे जमीनिया उमीनिया तोहसी। उनका उहे काम है यार, पिया, हाँ। पिया कि ना होई गे खेला। बताओ, दस्तखत तो कुछ करान तो ना है? नहीं, कुछ नहीं। कभी ये गए, चाय पी लगे तो अच्छे चश्मा हमार गिर गयो, वही घरे। ये साफ कर ले, कहे बाबू, तो चाय पी ले, चाहिए पे, पीते रहिए। दिमाग खराब कर ले है, तू जानते हुए भी अनजान बनाए लागत है। जानते है अगला आदमी नशेड़ी गंजेड़ी है, कुछ मिला के जहर सहर दे दे। यार, इनके बुढ़ाई जाता है, इनके ना हाँ, वही ले रहे, अंगूठा संगूठा लगवाए ले, तो कल होई है। नहीं, के लगाए? फिर भीखो मांगे हमरे न पूरा होए। के लगाए? जे बाटेन जेकरे सथवा उनका बहुत नीक मनई ना यहाँ होए। हम अपन अंगूठे से धरी। जे अपने जीजा के ना भयन तोहार होइहैं। सारा हियाँ बेचवा दीस भुईं। के, हम तो ना बेचे, एको ना हम बेचे। अरे तो बे पहिल दिन पिया है, हाथ ना बेचे। अबे एकदम परचावा था, ओकरे बाद फिर तोहार जब ये सब झारी ले। बस बहुत बना थे चालाक। पिया दीस बटुर गए। बहुत सही मनई है। हाँ, तो जा, चला जाओ, जा, हटा। नहीं, नहीं। उठ जा, तू दिमाग बहुत खराब होता। नहीं, सही है। एक चीज है, हाँ, ये जान ले। एक मेहमान, एक पैसा में खर्च ना बा। उनका ही बड़ी मजा है। आ ना खर्चा भवा, भियान खर्चा करवा दे, इहो बता देते हैं। समझा? खातिर के लेट वही चिल का, रुका, हमरा चिल, यही तो बताई। हाँ, ही लेट गया, लेट गया। हाँ, लेट आए, दिमाग खराब कर ले हैं यार। ये देखे गाँव में बुराई बदनामी होए। ई काम करावत, हाँ। ठीक है, अब नहीं कर, का कर बोलता तू, है? का कर बोलता, ता कमन पे है का? हम अपन पे। हाँ, ऐसे खेतवा बरिया लिखा लेंगे, बोलब ती होए तो हाय ना बनाई रही, हमार बनाई रही। उलार द्या, नहीं माई यही है, वही चार बात बोली है, हम इनका कहिए। दूसरे घरे आ, यहाँ पी खा ही जनवावा। पूरा ये जा, ले जा करे, पूरा जनवा देख, हमें नाथ भाई सब जानिन के ना। अच्छा, तू ओलर जा, चुप मार के। ओलर जा ना है, अब हम चला जाब घरे, हम आउब ना, अगर इनका ये कहानी रहे तो। इहो बताए देत ही, बहुत होई गयो। ओ परम कइले यार गोड़वा। रहाय द्या, परा रहाय अरे यार, जे देखे वही कहे, बस परा रहाय द्या। हाँ, खराब अच्छा, हाँ, ई कहत है। हाँ। ये सब तो होइ गया। भियान का करे? भियान सबेरन सारी तैयारी कर लिए, जल्दी कइ दे, निकासन फुर्सत नहीं। हाँ, जौन करई के है, कई किधर कामो ढेर है। मान ले कहे ना, हाँ, उन्होंने आज ही देखा कै बजे हम तो जानत रहे इनके बात ना ऊपर, कतौ ना कतौ घुमा फिराए के इनके मनइयो ऐसे हैं, ए हुआ। जाए, जाए, इहे तो आवे दे। हाँ। चल, भियान सब तैयारी होइ गया, भियान ओका सब कर दे, उन्हों का कहा थी निकाले, तहीं खिलावे के कहा था। बस खबरदार, खेते मिले जी, बस ना भाई ने खोज जाए। खबरदार। उठाई लठिया मारी बीसन लाठी, जौन होए देखा जाए, थाना पुलिस है, अरे यार, कौन थाना पुलिस है? ओए, लेकिन अब दिखाई है, ठिकाए ना बता देते, हम चला जाए हियां से। देखा सारे मारा ही गिरा के। हाँ। समझ गया कि ना? एक जने हो जा होश में। हाथ गोड़ ले लेहन अबे, अब इनका। कहीं पर रहा गया। चल देख ले। दिमाग खराब हो गया। हमहू राजा ही। अरे और हम मर्जी, कल के आए ही हम, न कल से क्यों पानी पूछे, न एक दाना पूछे, ऊपर से कहानी बताओ तो का करे मेरे के यहाँ आया, हैं? इनके हम का खाए यही या? ऊपर से बुढ़ऊ के अपने पैसा के दारू पिया है, अपने पैसो खर्चा करी, अपने बदनामी गारी सुनी है। ये गलत बात है यार। बताओ, पुलिस न पीछे पड़ी हो तो यहाँ आए। आओ। कहाँ हो पुलिस पड़ी है केकरे पीछे? कतौ ना पड़ी है, खाया? हम तो खा के आवत ही। अरे भाई, खाए के ऊपर टकर पे आइए। एको दाम पूछा हमका? हैं? कल के आए ही हम। का हो, ई बतावा। हाँ? सब बात छोड़ा। दारू तू पिया, हाँ। तो का कर उनके बुढ़ऊ पिया दे हैं? अब उनके मुंह में जबरदस्ती थोड़ी बैठे है यार। और हमका दुनिया भर कहानी बतावत हन कि हमका कौनो पिया के समझा का? हम पुरान पिवैया ही, लेकिन हम अपने के पूरा अड़ोल लेना, हम गए दूसर लीन, ओमसे आधी ले लेन। वो कहा था कि हम पुरान पिवैया ही। एक काम करा यार, तू चला जा घरे। तू ही बतावा, तू ना चाहता कि तोरे बहिन के घर बस जाए, बिगड़ जाए, बेकार हो जाए? ई बतावा। हैं? पहले ही बतावा तू। हमें को दाएं कहे कि उनके घर बिगड़ जाए? और का? तोका हम 20 दाएं कहे कि अब हमरे खिया जिन आवा भैया, अबे कहत ही, हम हाथ जोड़त ही, तोरे गोड़े गिरत ही, तू अपने घरे चला जा, हमारे घर नाश कर दे हमारे तू। एक चीज जान ले जी, सब कुछ तोरे दीदी कह के देख ली। कह ली ना। और सुना पहले, एमन भोगत ही हमहिन दुई जने। लेकिन हमरे मन से नहीं करे हैं ना, अपने मन से नहीं, नहीं, केहू के मन से ना करिए, कौनो काम ना होई अब, ठीक है? अपने मन से करे हैं ना सारा काम। तोरे मन से करे होती तो शायद आप वहीं रहू न जाइत ना। ओ बतावा, काल के आई हम एक्को दाएं पूछे तू खाबे कि नहीं? हम खुदे दूसरे खिया खा के, दूसरे खिया खा के निकली। अरे दूसरे खिया खा के निकलू, वहीं से लेता हो तो थोड़ से दाल चावल सब्जी जौन भाटा भौरी बनाओ। अच्छा, कितना जुगाड़ लगाए, देख रोटी का आशा लाग, खाए के वही पाए, 3 दिन से हम भूखी रहे। मान ला तू जुगाड़ लगाओ, ये तो यार ढेकरत कहीं नहीं करता, इनका न पूछे के चाहे, हैं? हमहू तो भैया खिया खात है, ठीक है? सवेरे से बताओ ना, चाय पूछे न पानी। पहले बात सुना। सुना। तू हमका बने देहा कंगाल एकदम। का मैं कह देहा? कंगाल एकदम कह देहा। तोहरे चक्कर में ना हमारे घर परिवार सब नाश हो गया। 3 लाख रुपया लगिए, हमरे सब पास एको चवन्नी ना कि दवाई, 1 रुपया के टेबलेट भी ना, परेशान या दर्द से कुहिलत रहत ही। ठीक है? कल आए, 2000 इनका नहीं, बात सुना पहले। उन्हीं बड़के भैया हमार सब दवाई करता, उन्हीं खिया खात है, उन्हीं खिया पियत है, हमरे पास एको रुपया ना है, तोका हम बताते हैं। अब यहाँ से उठा, तू निकल। अब तू यहाँ निकल ले, अब जितना जल्दी हो सके घरे चला जा, जा। अब आया घरे ना जाबे भाई। घरे ना जाबे, जब उतर जाए, तो हम दिखावा करा, नहीं तू हाँ, जा। बोला, तू ही सोवा जा। उठा, यहाँ निकल ले। सड़की पे। जा। मारे यहाँ एकदम तू बेइज्जती छोड़, तू भलाई ना करता है। मारे यहाँ एकदम, एकदम नरक कई दे जिंदगी। पता नहीं का ही नहीं कहाँ देखत था, कैसे जाता है? चला नहीं पावत हाँ बराबर, का करी हम, इनसे हम और नाक कटवा देहन हमार मारे। देखो। देखे तो हाँ, का सब कुछ करके देख लिहू, का पाऊ अंत में? कुछ दुख दर्द। आ सुना पहले, कला निकासन, देखो जौन रे मनई के सामने जाए के उल्टा सीधा जिन बोले लागू, तोका हम बता दी पहले। हम कुछ ना बोलब, हम खुद थक गए, पिरात रहत हमारे, खुद हम कहाँ रहत रही देख कोने। हाँ, परसों वरसों जौन अटे। कहत ही, हाँ। भैया कहत बाटेन कि चलबे सबेरवा तोहरो ऑपरेशन हाँ, सबेरवा ना जइहें, कल है निकासन, परसों जौन अटे कहे हैं, परसों चलिहें, का हम गदेला ही बगदाए देन, परसों में कहे होतेन फिर। बात भाई बहुत पकड़ा तू। जा, जा। तोहार देन आई, तोहार देन या जौन आज ये रास्ता पहुंच गया ही, ये स्थिति पहुंच गया है। अगर तू नौटंकी न करे होतू, तो तोहार गोड़ न टूटत, ना हमार हाथ टूटत, ना ई आज अलगा बिलगी हो, ना खेत बिचात। अगर उही तरह रही होतू जैसे पहले रहू। वो भगवान सब करत हिन, मनई कुछ नहीं करते, कहा क्या? भगवान ना करते, इंसान करत है। ठीक है? जाए दे। कौने लालच में रहू? करोड़पति बने के चक्कर में ना। जाए दे मुला एका, भोगत गया है तू। एका मुला तू जिन कहवा करा जल्दी जल्दी, ये कहते भैयो हरे के आगे ये बोले लागत है, का कही? तोरन कहत करे रहे जौन आज भोगत ही हम। ना हाथ हो ठीक रहा, कतो न कतो नौकरी करत होइत, कतो दुई पैसा कमात होइत, 1 रुपया कमात ना, ना का, कितना दिन हुई है? 2-3 महीने होइ गए लमसम। अब तो सही हो जाए हथवा ना, हमरो गोड़वा भगवान सही कर देते। हम जितना कहते उतने करब, ढेर की पंचायत ना करू, तोका हम बताती बोलू जिन। पंचायत अब करबे न करब ना, अब तो ऑपरेशन हमरो गोड़े क होइ जाए। हाँ, जाए, अब जौन कहिए ओका हमका तो करे के पड़े, क्योंकि ना 1 रुपया हम कमात ही, ना तू कमात हा। जब ऑपरेशन में करा देंगे तब त कह पाउब, ना हम कुछ कह न पाउब, चाहे जौन कहिए, कहाँ कह पाउब भाई? हाँ, उहे कहत ही, बोलू जिन ज्यादा, तोका हम अब हम कह न पाउब कौनो काम। एकदम पहले बिल्ली रहू ना, अब तो एकदम चूहा बन के रहा एकदम। चूहा नहीं, चूहा लड़किया होत ही, लड़की मतलब चूहिया बन के रहा। हाँ, तो शेर बने के कोशिश जिन करा, तोका हम बताओ देते ही। हाँ, अब हम खुदे समझ गए, नहीं तो हमरे के ले वाला हमरे केहू ना है ना। धन दौलत मान ला दीदी के होई गवा एक ही बेटवा, उनके सब लेइहैं ना। मुला कौनो बात ना है, हम सब दे देब उही का। उहो तो बेटवा या ना। अब समझ में तोहरे आँख खुलिए। जेठानी के बेटवा जान ले, हमरा बेटवा या मानत हो। अब हमार आँख ई सब अब तोहरे समझ में आई है, ई सब तो तोहरे समझ में आउते ना रानी। हो गया गलती, जान ले, अब हम का करी, हम खुद है बहुत पछतात ही। जाए दे, अब हम गलती मान ली नहीं, सबका सब माफ कर दे हैं। माफ का कइ देहे हैं, सब गठिया के रखे हैं, तोका हम बता देते हैं। अबे, हाँ। अबे गठिया के रखे हैं फिर? और गठिया का जौन कहे याद ना इनका? केथन गठियाए हैं? अच्छा, सब बात छोड़ा, दिमाग ना खराब करा। एक काम सुना, जाके जौन कुछ कइ पावा, बर्तन धोइ लिया, चौका कइ लिया, पोछा लगाइ द्या, बैठन बैठे जौन कइ पावा, तौन कइ लिया, कम से कम उनके सब दिल जीत लिया कि उनके कुछ अंदर हिले के कोशिश करा, ना तो जब ऐसे रहबू ना, तो कुछ न मनिहे जनिहे। तोका बता दे, कुछ जगह बनावा कि चला ठीक है, उन्हों सोचिए कि ठीक है, करत उरत गया है। जाई, जा, उठा। बर्तन उर्तन मांज डाई। जा, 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 ये अगर जात ही सब करब, अब कुछ हम दीदी कराई न देब। हाँ, हाँ, ये निकरी है ना, तबो न करे। पहले सोचे होतू तो काहे दिन देखे के पड़ता है? जा दे, अब जौन होई के रहा, होई गवा। तोहरन जाति से बहुत है। जाई तनिक देखी कहाँ है तो।